मौसमी अलुइया तै बुआ खिया पहुँचावे के कहत है। बेटवा हो, उनके आलू भा नाई, फोन लगाए रहन एक दिन, कहिन जौन है कि भौजी अगर अलुइया होए तो भेज दू। उहे खाने है तो एक बोरा आलू एक गठिया देता है, ले जा उनके खिया पहुँचाए दिहे। एक बोरा के थे एक आध झोला पहुँचावे के रही। बेटवा अपने तो बात अब मारे के, उनके खिया नाई बाटे, आपन ले जा एक बोरा पहुँचाए दे, बिटिया बहिनन खाई आपन। और एक बात कहत ही, हाँ। जा पहुँचा, जल्दी चला आए। अब एक बोरा आलू पहुँचावे जाए, तुरंते पहुँचा के भागो आई, हैं? अब एक बोरा आलू पहुँचाब, कुछ दिन रहब वहब जाइए ना, सूल होइ जाए खाबे पीबे। हाँ भैया जा, आपन जय दिना मन कहे तय दिना रहा। हाँ ठीक बा, ठीक बा, जाते हैं। और सुने, अपने फुआ घरा देखे है? हाँ, घरा एक दाईं जब खूब दिने होइ गवा गवा रहे है, रच रच याद बा। रच रच याद बेटवा, जा अगर जहाँ भुलाए जाए, हाँ। तो जे मिले पूछ लिया भलभली घर कवन आए, तोहरे फूफा के नाम भलभली आए। अच्छा, अच्छा, फूफा के नाम भलभली आए? और हमारे में सर जब फूफा के नाम बार बार लेत है। अच्छा, ना ले भाई, तब कैसे पूछब जब नमो न लेबै ते? अच्छा, जा पूछ ले भैया। हाँ। भलभली। अच्छा, अब रटत की जिन जा। नहीं, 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 जा। जा। का रे? का भा? के सरदाई फैलियावत है? अरे ऐसे जैसे तोहका पता ही नहीं कुछ अपने बेटवा के बारे में। फिर मुद्दे साहब? तब का, तब फैलावत ही। अरे हम तो एसी सरवा से एकदम उबियाए के बाटी। सरवा बतावा ढपोंगा सोई के बाटे, सार खटिया मूतत है भाई। मारे बाटे मूत, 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 पूरा रजाई के रुई खराब कर दिन बाटे। यहाँ होरी सार रजाई रुई खराब करत बाटे। वहाँ होरी सार पेड़े पे चढ़ चढ़, गान रगड़ रगड़, चड्ढी फाट डावत है। का करी, हम तो यहाँ बेटवा से एकदम उबियाए गई ही। सही कहत बाटे, हम हऊ ऐसे सारे से उबियाए के बाटी। एक काम कर, हाँ। चल घरे में दूसरा लड़के पैदा कर जाए। अरे तू हो बुढ़ाई जाए, सठियाई के हम उखड़ा हो पहले। एक खाऊ तो संभारी न पावत, सब लड़के पैदा कर दे। सार बहुत चंट है, एक काम कर, कहाँ गवा सार, गोहराव पहले ओका। कहो, कहूँ पेड़ सर चढ़ा होए। गोहराव पहले। मोटुआ! ए मोटुआ! आदमी कहाँ गवा? का भा? ये तो बाबू बोलत है। कहाँ गए रहे रे? ऊ बाबू गए रहे कोल्ला करे। कोल्ला करे? हाँ। अरे सारे कोल्ला कराई गया रहा है, देखा चपलिए। का पहले बाटा सारे तू? अरे बाबू, लैट्रिन में टाइल्स लगवाए बाटे, चप्पल पहन के जा, गंदा हो जाए। हम सोचे चप्पल हाथे में लाई लेई, तब जाई, तब गंदा ना होए। ये पता है, एकरे खातिर इनकर बुद्धि दीना भगवान, और खटिया पे मूते खातिर इनकर बुद्धि ना आई। अरे सारे, हाँ? खटिया काहे मूते रे? हाँ? अरे बाबू, रतिया में हम सपन देखत रहे कि तू हमका दौड़ाई दौड़ाई चक्कू मारत रहा। फिर दौड़त दौड़त गए, एक जगह बैठ गए, वही बैठ के मुट्ठी करे लागे। अब एक हम जानबूझ के ना मुट्ठी कीन बाबू, गलती से और डराई मुट्ठी कर दी। अरे सारे तोका हम चक्कू मारते, सारे इतना कुछ है, सारे मार के मत मचा दिन बाटे। जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे। एक काम कर, हाँ? हले पकड़ चड्ढी आपन। और एक बात मोर सुन, सारे तोका हम जाए जाए चड्ढी लाई आई थी, तई सारे तई जाए पीड़े पे चढ़, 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 घसर, घसर गांड सारे अपन कह के चड्ढी फाट डावत है। अगर अब की चड्ढी फटी ने, मार के हम तोहार गाड़ियों फाट डावत। नहीं बाबू, तू टेंशन एक पैसा के जिन ला, अब की चड्ढी न फाटे, ई चले कम से कम एक साल, काहे से कि ई मजबूत दिखाता है। हाँ, एक साल तक चले चाहिए, अगर ओसी पहिले फाट, तो यह जान ला सारे तू बिना चड्ढी घुमा नंगा ही। हम जाते खेते में काम कराई। ठीक है, हम चल देखे में कुछ कह दे। इतना बढ़िया नया नया हमरे बाबू हमको खातिर चड्ढी लग जाए, मजबूत है भाई एकदम। एक काम करी, एक डारब डाई दे, ताकि एमे रच के घाम लग जाए। नाही त अगर एका तुरंतै पहिन लेबै ने, एमे वायरस वायरस होए, हमरे दाद हो जाए। नाही, नाही, ई घामे रहे तबै ठीक है, एका अबहे पहिने। और एक बात, एका ही रह जतइया, ताकि गांव देश के मनई सब देखै, कहै, "हाँ, मोटुआ के नई नई चड्ढी आई बाटै, एका सारे के रोज चड्ढी आवत नई नई।" हाँ, एक काम करी, पहले चली गोली खेले आई। सरवा लागत बा, हम अपने फूफा घरा भुलाइए का? समझई में नाई आवत बा। रुका, एक जने हेवा बैठे हैं, उन्हीं से पूछ ली। हमरे अम्मी का नाम बताए रहे? हाँ, भलभली, भलभली घर कवन है? रुका ता। कहा तई भैया? हाँ? भलभली घर कहाँ बा? ऐसे चला जा गाँव में, केउ मिले, पूछ लेही, बताई दी। चला ठीक बा भैया। भलभली हमरे फूफा। आज हमरे बेटवा के देखुआरा आवत हा। ओहू सारे के पसंद कर लेते, यही नवंबर में ओकर पटाए दे शादी। इतना आयन सारे ने केउ पसंद नाई करेन है। इहे सार लापरवाह बाटेन, के पसंद करे सारे के कर। सब व्यवस्था होइ गवा? हाँ बाबू, सब व्यवस्था होइ गई, पानी उनी ले जाके धई दे। अपनी अम्मी के कह दे पकौड़ी उकौड़ी की व्यवस्था करे रहा है, सब ठीक है? कहे है बाबू। चलो ठीक है। ऐसे थोड़ी चड्ढा पहने में घूमत है, उनकर से समय होई के बाटे आवे के। हाँ। जे तैयार होइके फटाफट आओ, हम जाए तोरे बड़के पापा उपा के चाचा उचा कह दे के आवे बैठे ने के दुई मनई। ठीक है। ठीक है? जा, जा फटाफट देखा। हाँ? कुर्सी उर्सी धरी बे, टेबल ओबल धरी बे, जगो धरी बे। हमका लागत बा हमरे फूफा घरा इहे या, इहे या, जानत होइहीं चंठू आवत होइहीं आलू लइके, तबई पानी ओनी व्यवस्था भवा। रुका, पहिले चली पानी ओनी पी, तब बोलाई अपने बुआ के, अपने फूफा के। हाँ। फूफा किहाँ पहुँच गए भाई। एक नंबर पानी सानी पहले से धरा बा। क्रीम बिस्कुट ना लावे, कान नहीं कौन बिस्कुट ले ढेरी बाटे झुरान झुरान। कौनो बात ना। मैं बुआ उआ कहाँ गई? उनको देखात नहीं बाटे ने यार, कहाँ बताई हम? हाँ, ई कौन है सार? बिस्कुटो खात चला जाता है। लागत है देखुआरो चला आई हन का? रुका, बाबू से पूछी। बाबू, ए बाबू! अब रे? ऊ के है बाबू, देखुआरो नहीं का? अरे नाही सार, देखुआरे में सार, वो पागल हो गया है का? चल देखी ते। चला। अरे सारे, तोर घर कहाँ है रे? कहाँ से आई है तई? अरे हम भलभली खी जाते, भलभली खी। हियाँ का भलभली घर आई? भलभली घर कोने आई? ससुर यहाँ के कुल बिस्कुट खाता, हमरे के देखुआर आवता, हाँ? खा सारे, खा जाते। बिगड़ा जिन यार, हम सोचे हमरे फूफा के घर है, बिस्कुट उस्कुट धरे न हमका बिना। फूफा घर है, फूफा घर, फूफा घर तोहार वहाँ। रुक, मार गिरा, मार गिरा, मार गिरा। पानी पी लेन, देख ला बाबू, मार देखुआर आवत हैं, काऊ कहीं ना पाई पानी। अरे होई भैया, ना जानकारी खा ले, तो खा ले, हम दूसर मंगा दे। ए, तै निकल, भाग, भाग, तै भाग, जा, जानकारी भाग। अब भाग जा, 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 जा। घर कौन बा? ओकर घर आए कोने बा लास्ट में, भलभली एक घर तो। हाँ। ससुर आए कहीं हमारे। एकदम लास्ट में? हाँ, हाँ, एकदम लास्ट में बा। हम जान नहीं पाए, तबई खाए हैं। अबे देखा, मारा बे कंटा, भाग जा यार। ना निकाल, मुंह उठा के चला है, नहीं है। जा, दूसर पानी ले आओ। जुठार दे ससुर। जा। काहे? देखा, सरवा एकदम पागल हो गया है का एकदम? कहते पकड़ मार दे क्या और का बाबू? जा था दूसरे गाँव में आज बाटे। जा, चला। बिस्कुट लइ आओ। हेलो। हाँ, हाँ। अच्छा। हाँ, ठीक है, ठीक है। कहाँ? ये भैया। हाँ। भलभली घर कौन बा? भलभली घर भैया एकदम लास्ट बा, इसे रोड पकड़ के आवा ना, जहाँ खतम होए। हाँ, हाँ। वो भलभली दुआरे खतम होए। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। हाँ, अरे एक जने आए रहेन भलभली घर पूछे, थोड़ा पगलेन टाइप में रहा, चढ़ावे लायक साइकिल के ऊपर। हाँ, हाँ, बताए, ऐसे गवा सीधे। हमरे फूफा घरा त इहै जनात है, लेकिन सरवा क्लियर नाहीं है। रह जा। ओहो, यही बुढ़वा से पूछत है, खुदई बताए। हे बुढ़वा, हे भलभलिया घर कवन है? कवन है सार, हमका भलभलिया भलभलिया कहत बाटइ। अरे मोरी माई हो, हमरे फूफा ही रहन, हमरे फूफा। बहुत बड़ी मिस्टेक होई गई, बहुत बड़ी मिस्टेक होई गई। का रे चंठुआ सारे, तैं हमार नाम लेत बाटे, भलभलिया भलभलिया कहत बाटे। ससुर तोका जो जवन चप्पल मारब भाग जेबा। अरे बुआ दौड़ रे, फूफा चप्पल ला मारे आवत रे। अरे बुआ दौड़ रे, बचा, ए बुआ बचा। काहे, काहे मारत है? सार हमका कहत हे रे बुढ़वा, भलभलिया घर कवन है? इनका सारे के। अच्छा, अच्छा, एक मिनट, एक मिनट। का रे, चंठुआ तैं ऐसे बोले हैं? बुआ पालागी। खुश रहो, खुश रहो। फूफा पालागी। खुश रहो। इनका हम जानबूझ के ना भलभलिया कहे हैं। तब फिर काहे मारे दौड़े? हाँ, हम जब अपने घरे से आवत रहे हैं, तब हमरे अम्मी कहिन, बेटवा, फूफा खियाँ अपने जात है, जहाँ रास्ता भुलाया, उहीं पूछ ला, भलभली घर कवन है। दू तीन जगह पूछत पूछत आए हैं, तबले तोहरे गौना में एक जने खियाँ ना ऊ रही है, देखुआरी रही, उनकरे खियाँ गए हैं, गलती से पानी पी ले, हम सोचे फूफा घर इहे है, ओकरे बाद से मारे ओरे ले आके गए, तब गए मारा जिन हमका भलभली खियाँ जाए, भलभली घर कवन है, कहेन भाग के सारे भलभलिया घर हुआँ एकदम किनारे कोरी आए। तब इनका भलभलिया कहे, हम आलू लेके आवत रहे, हमका मारे दौड़े ना। अनजाने में पूछ ले, तो तोहका ऐसे मारी जाए भतीजे के? नहीं, नहीं, हम अपन आलू लइ जाब बस। जा जी, देखा, उतना दूर से हमार बेटवा आलू लइके बाटे, हमार भौजी आलू भेजी, और तू ओका मार के भगावत है। ए बेटवा, गलती होई गई। नहीं, नहीं, हम जाब अपन आलू लइ बस। ए बेटवा, हमसे गलती होई गई, ला एक काम कर, तू हमका मार दे बस। हाँ। हाँ। अरे, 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 अरे। ई तो सही मार दे, हाँ। हाँ, अपने कहे ना। मजाक करते रहे सारे। अच्छा, चलो, जा, जा। हो गया। चल, चलो, गाड़ी। बेटवा, चलो, पानी उनी। हाँ, मोटू तो। ठीक बा, आ गया। ए, चल, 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 वो पानी उनी दे, चल। ए भैया। हाँ? आओ, तू बैठ यहाँ पे। खटिया पे, हम पानी लेके आई। बैठे। आराम से उतारे, आराम से। पकड़ा बाबू, पकड़ा। चलो। ले भैया, पानी। आओ फूफा, बाटा भले? भले है बेटवा। कहत है? हाँ। जा जिन ना, दो तीन दिन रुक जा, ओकर बाद जा, जा। दो तीन दिन? तब? देखा फूफा, जब रोकत हा त कम से कम एक आध हफ्ता रोका, दो तीन दिन या रोक के बेइज्जती जिन करावा। ठीक है बेटवा, एक आध हफ्ता रुक जा तू। हाँ, एक आध हफ्ता रुका। रुक रे। हाँ बाबू। चल खेते में। चली? हाँ, चल। अरे हम कहत ही है, आई यहाँ इनके साथे रह ले। नहीं, तो चल खेते में, तैं रहबे कमा देबे पे, चल। चल। बेटो, तू ही रहा ना? हाँ, हाँ, हाँ। अरे सरवा, बड़ी चपुआ चड्ढी डरवा डारी है। सेब ओब छपा बे में। केहू जने देखात नाहीं है। एक काम करी, चड्ढिया गत्ते से मार देई क्या? हाँ, आज हम चड्ढियो नाहीं पहिन के आए बाटे। चलते हैं चोराए के चड्ढवा के अंदर पहिन लेबई। काहे सब जने हमार चड्ढवा खोल के देखी? हाँ। एक नंबर की, एक नंबर की। यही मड़हिया में चलते हैं, पहिन लेबई। एक नंबर के, अब केउ जानी न पाए। ओए हो। सुनता है रे, कहाँ गए? जल्दी आओ थे। का भा? हने पकड़, लवंग लत्ता। उधर दुनू मिले गोहरा के जाई खाई ले और तहूँ अपन खाई ले। हम थोड़ा हल्का होइके आवत है, कोला लाग बाटे बहुत जोर से। और एक बात सुन। काऊ? मोटुओ कहि दे अपने हिस्सा खाए, अगर हमार कहीं ने मारबो कर सरौखा में। ठीक है, ठीक है, जा तू पहले। हाँ। मोटुआ, ए चंठुआ, पता नहीं कहाँ धन गायब हैं दुनू मिली। ए, का बुआ? का मम्मी? सुन, सुन, तोर फूफा लाई हैं लवंग लता, ठीक है? एक ही तई ले ले, एक ही तई खाई। और सुन, तो धन दुनू मिली आपन खाई ले, हम जाई आपन खाई ले। ठीक, ठीक, ठीक। का ठीक, ठीक, ठीक है रे? मतलब ठीक बा, ठीक बा, जा, जा, जा। ए, रुका, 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 रुका। का भा? कहाँ ते है? हैं? लवांग लतवा खाबा? हाँ, आ तू खाई ले। हम खाई ले? हाँ। ठीक बा। चंटू हमार लवांग लता खाई ले। काहे ओकर खाई ले लवांग लता? देख बुआ, एमन हमार रत्तो गलती न होई। हम मोटुआ से पूछे है, लवांग लतवा खाबा? मोटुआ कहे, "हाँ, हाँ, हम ना खाबे, तू खाई ले।" तब हम ले खाई ले। जब तने कह दे है कि ना खाब, तो तब काहे नौटंकी फाने है? अम्मी, चंटू बहुत हरामी है ना। लवांग लता तो खाए ना अपन वाला, तो हम सोचे का उनकर खाई, हम अपन खुद ही ली नहीं है। तब पर में लाइक हमार खाए लेना। सुन पहले, ई तोर खाब ना? हाँ। तैया का लेके खा ले। हाँ, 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 हाँ। ले, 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 जुठरवा खा ले, जुठरवा खा ले। हमका दूसर चाहिए। ए भाई, ये रोज दिन। अब ना यह जानते हैं, एक ही बचा बा तोहरे बाबू खीसा। ओ गाह कोल्ला कराई। अब भाई उनकर हिस्सा तो, तोहका दे देब ना, तो ना नौटंकी खाई। सुन पहले तई, चल एक दिन बाजारे, तोहका चार पांच लवंग लता खिला देब, ठीक है? हाँ, चार पांच लवंग लता खिला देब, ठीक है, ठीक है। लेकिन खिला दू। खिला देब, हाँ? ए, बहुत हराम का, मैं कैसे मारे नहीं जाता वापिस से। मार दे, मार दे, चलो उठो। दिमाग लगा ले, दुई लवंग लता पाई के खाए के। अबे फूफा वाला बा, अबे फूफा वाले में दिमाग लगाऊ। अरे राम हो, सुनता है रे? लाई क्या खा ली लवांग लत्ता बता। ला, ला। एक काम कर, हाँ। तो ये पानी ले आओ। ठीक है, लेके आओ। ओ फूफा, गलती से निकल गया बा। अरे ससुर के नाते बा, ये लवांग लत्ता तोरे गड़िया में डाल दे, हमको तो गलती से हो जाए। करे सारी बताओ। ए फूफा। का हुआ रे? तब तो कोलोन चींटी लग जाए हो। बस सर लेके। करे बताओ। और ये पे सारे पात दे हे, हमार खाए के मन करे रे? नहीं मन कहत बा। अरे सारे, ये पे 5 दिन बाटा खाए के मन करे। देखा सारे के, देखा, देखा सारे के। सुनते रे, हियाँ पहिले। सारे नहीं के तोका से मारब ना, फाट जाबा। देखा ते, सार पेल ले। का रे? ते अपने फूफा खिसवा खाई ले, हैं? ए, फूफा ही कहे ना, हमार खाए मन नाई कहत बा, तब हम लाई खाई ले। का हो? जब कहा, तब तू खाए सा, तब का इतना नौटंकी फाने यहाँ? अरे भगवान, उन्हें सरो 5 दिन रखा, कैसे खाई हम ओका? अरे चल धुआ, हमें बात देता है। गलती से निकल गया वहाँ। गलती से निकल गया, एक काम कर, एक सारे यहीं पर खेद दे। नहीं, नहीं, मार के खदेरा जिन जानता, हाँ? ना, ये हमार भैया भौजी कही है कि एक दिन हमार लड़किया गवा रहा नहीं, हमार नंदी मार खदेर दे मेरे बेटौना के। अब खुश है सारे, हाँ? अब तेरे बात खुश आया अब, हाँ? हमार एक बोरे आलू दा, कुल में एक हम जाब घरे पर बात खत्म। हमार लवा तब निकाल तब। ए भैया, सुन। निकाल लवा तमार तब। सबेरे चला, सबेरे, सबेरे मीठ मीठ निकरे। तो सारे न के ये का समझाई ले? हाँ, समझाई दे। ऐसे ना मोटुओ वाला छीन के खा ले। अरे सारे। अपने ओल कह रहे हैं, हम ना खाब, खा लिया। ये सारे मतलब तोसी के झूठे खातिर कह दे, तो सारे खा लेबे। जाए दे, जाए दे, खा लिया तो खा भर के पेट ना, पेट भर गया बा। और मंगाई दे। अरे सारे ना के। ये का ना रे? हाँ। ये अगर हियाँ रहे ना, मारे सरवा हमके तो परेशान के धई दे। ये का चला, भैया लोग कौनो तुरंत मनाई के भेज देब घरे ओकरे। ठीक है? जा, जा। सरवा लवांग ला त नाई पाए, सीढ़े से काम चलाई ले। 3-4 दिन होइ गए बाटे नहाने, आज चलते पहिले नहाई लेई, ओकरे बाद अब दूसर कपड़ा पहिने, तब मजा आए। हाँ, चड्ढी हमार त हियाँ नाई आई है। हमका लागत है ये हमरे अम्मी हमार चड्ढी उठाई के घरे में धइ दी। रुका, पहिले लाई ली चड्ढी, जाई जल्दी नहाई लेई। हे अम्मी, अम्मी, हे अम्मी! अरे! हमार चड्ढी जहाँ रखे हो, जल्दी जा, या एक तो जल्दी जाई नहाई। हम कहाँ से लाई रे तोर चड्ढी? तू हमार चड्ढी के ना उठाऊ है? हाँ, हाँ, हम ना उठाए हैं। ना रखू है? हाँ। ना छुई से? अरे भैया, ना छुए रे। एक मिनट रुको, सही से ना छू ना? मार दी का तो? ए बाबू! बाबू! ए बाबू! ए, हाँ, ये नहीं आया, आया। बाहरे के सरियात है। हमार चड्ढी के जहाँ रखे हो, जल्दी से ले, एकदम जल्दी जाएंगे, हाँ। अरे सारी बताओ। हाँ? हम तोर चड्ढी का कर पाई? वहाँ दिन दिन रहे ना? हाँ, वहाँ दिन दिन रहा। हम अपन चड्ढी यहीं ले आए हैं। ये हमार चड्ढी मिलती नहीं आई। का कहे? चड्ढी नहीं मिलता है। का होई गई? हाँ? चड्ढिया का भाई? ए बाबू, हम ही डाल रहे हैं, ये पता नहीं के लाइके का जानी कहाँ, हमका का पता। हम सोचे अम्मी रखे वहीं, अम्मी से पूछता ही है, तो ते नहीं रखे ही नहीं। अब तो से पूछता ही तो कहता, हम ना जानी का जानी। मतलब चड्ढी पता नहीं बाटे? हाँ, हाँ। अरे, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, अच्छा, मार। ए बाबू, ए बाबू, अब मारा, अब मारा सारे, अब मारा, अब मारा। अब मारा सारे, चड्ढी रवा दे सारे का, अब मारा। हे! मारा जिन, हम कतला को कभी भगवती गाड़े ना उठा लेगी मेरे बेटवा के चड्ढी। हाँ, हाँ, भगवती गाड़ लग गई वहीं ने। इनका सारे, सारे ख्याल नहीं बाटे, का पहिरे तो का नहीं पहिरे बाटे। काहे कौन भगवती गाड़ा लाई चला गवा मेरे बेटवा चड्ढी रे। अरे, तुझे जानते हैं, गरिया और यस कौनो मतलब ना निकरे, गरियावा जिन फालतू में। बेटवा देखा, मेहरारू जात हन होबे करत हन, कौनो चीज हेरा ना, बस तुरंत गचर, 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 गचर मार गाड़ी दे लगी। आखिर भाई का भाई चड्ढिया का बताओ तू? हम कहा थे गरियावा तो का सुनतो है? मान अगर सुनता होए तो का दई दे, दे ना उ। राम पड़ोसी अगर ली रही ना गरिया के बाद उनके लागत देबे करी नहीं। मान ल ना लागो करे तब? अब ना लागतो में हम कुछ कहीं नहीं आ सके। हाँ, तब ले जाई। कहीं नहीं फिर मेरे बेटो के साथ। गरियावा जिन नाही जान ला। जब जो ओकरे गाड़ी न लागे तोहरे न ऊपर जाए कौनो मतलब निकरे ना। जे हमार चड्ढी लई गए, उ अब्बे काल हो जाए, अब्बे मर जाए, अब्बे मर जाए। ए बाबू। अरे, ओका पता हो तो पूछा। पता बा सारे की जान। जिन कह दे गरियावा जिन ना। जान बूझ सारे हरवाए होई। जिरो बेटो, जिरो। गरिया जिन, गरिया जिन, गरिया जिन। ए, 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 जिन गरियावा, ए से अच्छा नहीं लगता है। जिन गरिया बेटो। सारे अब तू नंगे घूमबा। सारे जो पहरे बाटा ना, ये उतरवाई ले, सारे तू नंगे घूमबा, सारे, तब तू ठीक रहबा। ये सुनते रे? का हुआ है? वो कहत ही? का हुआ था? हमार चुम्मा लेके मन करता है। अरे तोहरे और बुढ़ाई दाई जवानी छाए बाटे। अब उधर देख लेइहैं तो काउ कहिहैं कि हमार माई बाबू बुढ़ाई दाई चुम्मा लेता है। अरे पगली, देहिए बुढ़ाई के बाटे, मना ना बुढ़ान बाटे। चुम्मा तो ले सके थी। हाँ तो ठीक है, ले ला। हाँ। अरे मोरे माई हो, हमरे भुइया हियाँ आए काउ करत ही? तबई त कही हुआँ से हियाँ काहे बिना रहाई लागी? अब समझे, अब समझे। ई सभे भाव उल्टा सीधा काम करे बिना हियाँ रहाई लागी। अब्बा, अब्बा, अब्बा। अरे गाँव वाले दौड़ा हो। अरे हमरे फूफा, हमरे भुइया चुम्मा लेते हो। अरे गाँव वाले दौड़ा। अरे गाँव वाले दौड़ा। शांत रह बेटो, काहे तू चिल्लात बाटा राजू? नाही, नाही, जना हम देखत नाही रहे, तू सब जने काउ करत रहा। अब्बे चलते बाबू से बताऊ, बाबू से। हे बेटवा हे, हल्ला जिन मचावा, हल्ला पकड़ा 40 रुपये। जा तू लवंग लत्ता खाई लिया। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, हाँ, ठीक बा। लेकिन केहू से बताया जिन। हाँ। ना, ना, कुछ ना, कुछ ना। हाँ, हाँ। ठीक है, जा। हाँ। करे जा। हाँ? गवाऊ, एक काम करा। आवा चलिए अपने सभे। चला। आवा। का बात? बात करते हैं? हाँ, सही बतावत है। तोहरे बाबू, तोहरे अम्मी के सारे नहीं के इज्जत लूटे जात है। तू सही सही कहता, हमरे बाबू हमरे अम्मी की इज्जत लूटे जाता ना? हाँ, सारे नहीं के हम देखे हैं, हल्ला मचाए, हमका 40 रुपये घूस दे के हमार मुँह बंद कर देन। हम तो चुप मार ले दो। तोहरे जिंदगी के सवाल है, अगर तू चुप मार लेबा, फिर जहाँ ना बियाह होए, ना गवन होए, ससुर तोहार वैसे लड़ुआ मर जाबा। काहे कि जब तोहरे बाबू तोहरे अम्मी की इज्जत लूट लेई, पूरा गौना वाले जान जाई, ओकरे बाद अगुओ अगुओ बन गई, देखुआ रखुआ बन गई, तोहार बियाह गवन ना होए। अरे मोरे भाई, ए भैया, हाँ? कौनो उपाय बतावा हो ताकि हमार बियाह शादी हो जाए, सब सही से रहे, इज्जत उज्जत केहू छीन ले जाए। अरे नहीं के उपाय एक कई ब्या। का? बुलावा पुलिस, अपने बाबू के पिलवावा, बस और कुछ ना। हाँ, हाँ, सही कहता। हमरे बाबू खाली पेला जाए भी रुको अब बाटे। बस चला, पुलिस बुलावा, लइया, तुरंत गिरफ्तार करवा जा। हाँ, हाँ, एक काम करा, तुरंत चला। हाँ, चला। चला। आवा। चला। आओ साहब, आओ साहब, जल्दी आओ, जल्दी आओ साहब। ये घर आ साहब, यही जाइए। यही घर है? हाँ साहब, यही घर है, यही घर है। अभी बुलाता हूँ। हाँ, बुला, बुला, बुला साहब। भलभले, अरे भलभलिया, बाहर निकल। अभी बताता हूँ मैं उसे। साहब, आइए ना, आइए ना, आइए। ए नहीं, ए नहीं, नहीं, इनकर इज्जत ये लूटत रहे साहब, ए नहीं। ओहो। अपने अखिए से देखे रहे साहब, अपने अखिए से। ये लोग हैं कौन? अरे साहब, ए हैं हमरे बाबू, ए हैं हमार माई। हाँ, हाँ, ए हमरे फुआ, ए हमरे फुइया, हमारे बाटे अपने बुआ खिए। अरे सालो, तुम लोग चूतिया हो क्या, हाँ? का साहब? अबे ये बता, तेरी माँ का इज्जत तेरा बाप नहीं लूटेगा तो क्या गांव का प्रधान लूटेगा? अरे नहीं साहब, ओ समझ ना आता। ओ सोचन कि जब घरे में ऐसने काम होए, इज्जत लुटौलियल होए, तो उनकर बियाह गवन कैसे होए जब गांव देश वाला जान जाई? यही बिना ओ आपको बुलाए देहन का बे? हाँ, हाँ, सही कहा साहब। सालो, तुम दोनों गधे हो, गधे, एकदम गधे हो। भलभली। हाँ साहेब। अरे हम समझ नहीं पाए बात को इनके, हम चले आए, हम जा रहे हैं, हाँ? और जाओ, इज्जत लूटो, जाओ। ठीक है साहेब। पहले ढंग के लतियाओ बन्नी। का रे सारी, बताओ, ते पुलिस कहाँ लिया के आए है? ये मुँह राव पहले। कहाँ लिया के आए रे? हम पुलिस ना लिया आए है। हम खाली इनका बताए है, ऐसे ऐसे काम हो जात बा। चाहा तो पुलिस बुलाई सकत है, तबे बुलाई ले। मार कस के मारा, का रे सारे? कस के मारा का। उ जवन कहता हूँ करबे रे? अरे बाबू, हम डराए के रहे, बियाह शादी न होए हमार, तब। तू दुनहु जने ससुर तोका सभे के पुलिस गोहराओ, पुलिस गोहराओ तो इज्जत लूटत है, इज्जत लूटत है ना। हाँ? तू इंसान के। अगमादी करबे रे? ना, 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 फूफा, गलती हो गई। हाँ? गलती हो गई, फूफा, गलती हो गई। सारी नखे। गलती हो रुक जा पहले। जब हम तोका पैसवा दीन रहे हैं, तब तै सारे काहे बताए रे? बताए ना, खाली इनका समझाए है, फूफा, गलती हो गई। अब ऐसन काम कबहु न करबे। अब ऐसन काम कबहु न करबे, फूफा, गलती हो गई। तोका सारे ना मार सुधार देबो, तै रे। ए बाबू। तै सारे एक साथे रह रे। ए बाबू, बाबू, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। सारे बियाहे के चिंता बाटे। सारे नइखे। भाग इसे, भाग, भाग, भाग। भाग, भाग पहले। अरे सरवा, जवन हम बेटवा पैदा कर दिया ना, एकदम सार पागल है। बेटवा के गलती ना है, उ चंदुआ कुल गलती है, उहे के साथे रही रही ना, उहो बदमाश निकल गई बा। और उही के नाई, तोहार कुल करमात है, जो तू कर दखना थाने है। हम को करे रे? जरूरी है ई सब करब? अच्छा, ई बताओ, हम तोसी ने करी तो दूसरे से करी जाए के? अरे तो भगवान, दिना में कौनो जरूरी है? हमार जब मर्जी के तब करबै। ए भगवान, तब करा फिर, ले भोगा। ओका सारे के नहीं पहले भगाए के। कैसे भगाए देई? तुम कैसे बताओ। भगाए देई? ऊ कहत है कि जब हमार मन कहे अउबै, जब हमार मन कहे जाबै। कैसे भगाए देई? ओका समझाए दे, ओकर ना, जथा खातिर आई बाटे, घूमे टहरे आई बाटे, घूमे टहरे बस। हम तू काव करते, काव नहीं करत बाटी, ओकरे बीच में सार कूदे जिन बस। हाँ, तो ठीक है, हम समझा देबे। समझाए दे, समझाए दे भाई। तो सो भी आ गई। अब है बियाह के रहबू, जब बियाह हो तब तो ना बियाह रहू, तब तो बाबू सोना करेजा करते हैं, बियाह के बात है। जा दूसर भतार हेल्ला। के फूफा, पेटवा सोहरावत है, पीरिया उठत बा का? मार ससुर हक दियो बहे। ए, ससुर नहीं के मार, एकदम पागल हो गए कार सारे। ये बैठे सारे पात देत बाड़ा ससुर। बेटवा। हाँ बाबू। हला पकड़ा पैसे, तू जा ना। हाजमोला ले आओ, हमार पेटवा कुछ सही नहीं लागत बाटे। ठीक है बाबू, तुरंत लेके आवत ही है। जा। चंठू। हाँ? यहीं बैठे रह जाते, थोड़ा कुल्ला कइके आओ तो क्या पेटो सही हो जाए। जा, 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 जा। बाबू, ए बाबू, बाबू। किस बाबू बुलाते हैं रे? अरे बाबू मंगाए रहन हाजमोला, वो देखात नाई बाटेन। जब अइहीं तो उनका यही हाजमोला दइ दूँ। ठीक बा, ठीक। ले। यही धइ देई। हाजमोला चार पैकेट। बहुत मस्त बा। चल, चल, चारों पैकेट ये अकेले खा लेबे। केहू बताऊ भाई, का भाई? तोता उड़, तोता उड़, सुग्गा उड़, सुग्गा उड़, मैना उड़, मैना उड़, गदहा उड़, गदहा उड़, अभी पहले बे मार खाए। मोटू। हाँ बाबू। जौन हाजमोला मंगा रहे थे। हाजमोलवा अम्मी के दे दी। गोहराऊ। अम्मी के? हाँ। ए अम्मी! अम्मी! ए अम्मी! बाबू के हाजमोलवा दे दे। हाजमोला लाई? हाँ। अच्छा, लावत है। सरवा दर्दी नाहीं कम होत है, का बताई हम? हम तो कहत ही चला तोका डॉक्टर के लिए चली, तोरे सुई लगवा दू तीन ठे। अरे मोरे राम हो, यहीं तबे हम धइके गई रहे। का होइ गया हाजमोलवा? हाजमोलवा जहाँ धरे रहे, वहाँ हइये नाहीं है। नाहीं है? हाँ। अरे, कहाँ रखे रहे? अरे, वही भौकिया के नीचे तो रखे रहे, वहाँ हइये नाहीं है। तब के खाए? तै नाहीं खाए रे? नाही बाबू, हम नाही खाए तहार हाजमोला। अरे, तो भगवान तो भाई का हाजमोलवा वहाँ से। हाजमोला मिल गया। हाजमोला तैं खाए ना? नाही फूफा, हम हाजमोला नाही खाए है। तब तो पादे कैसे? ओ फूफा, हम मुरई खाए के पादे है। सारे, ई मुरई के पाद हइये नहीं। कसम भगवान खाए कहत है फूफा, ई मुरई के पाद है। सारे नइके, ई तोर पाद मसालेदार महकत बाटे, हाजमोला के पाद है। नाही फूफा, मुरई के पाद है। सारे, ई मुरई कहाँ पाए रे? उनका पाए है हम। सारे मुरई के सीजन खतम होइ गवा, त मुरई कहाँ पाए है? हाँ? ई मुरई के पाद ना होई, त हाजमोला खाए बाटे। हाँ, हाँ, हम हाजमोला खाए, हाजमोला खाए के पादे जा। का करबे जा? सारे नइके काहे खाए रे? काहे खाए? सारे नइके पेट हमार दर्द करत बाटे। खाए तै? हाँ? सोच रहे, अरे, सारे नइके हाजमोला खाए ले। काहे खाए रे? हाँ? भाग, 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 जा, भाग, भाग, भाग। हमार एक बोरा आलू दा, हमार साइकिल दा, बाद में। साइकिल के सालू रे? भाग जे, भाग जे सारे, भाग जे से। ससुर की नाती, जब से आए सारे मारे हमारे जीव भी वाली बाटे। सार लवांग लत्ता खात रहे, सरवाई ओम्हन पात दे सर। वैसे मा दिने का हम उ करत रहे, सरवा पुलिस गोहरवाई दे सर। वैसे ना सरवा हाजमोला मंगाए, तो ओका सरवा पेल के बैठ गए। कहा तो हम ना खाए। एक मिनट, एक मिनट। मोटुआ? हाँ बाबू। तो चड्ढी हेरान है ने? हाँ बाबू, हमार चड्ढी हेरान है। तै मान चाहे जिन मान, ई सार जब से आए बाटै ने, तब सबे तक नहान नाई बाटै। ई मोटुआ के चड्ढी सार ये चोराए होए। अरे, उ कैसे चड्ढी चोराए? हम मानत ही उ बदमाश है, खब्बू है, लेकिन चड्ढी चोर उ नाई है। उहे चड्ढी चोराए ते भले नाई मानत बाटे। हम मानी नाई सकी। मोटुआ, एक काम कर, एका सारे के पहले पकड़, एका चड्ढा उतार, सार चड्ढी जरूर पहिरे होई तो। चला बाबू, चेक करी पहले एका चड्ढा उतार के। अब सारे भागत है, सरऊ। अरे चंटू भैया, हमार चड्ढी दे दो रे। अरे ए सारे या चंटू भैया रे। ए यार, रुका चड्ढी। आओ भाई, भाई। पकड़ सारे का जिगो, ससुर का बताओ, कहीं जो हम भागत हैं ना, आज का पकड़े पे तब बताई थी हम। ए, रुक। अरे, का अपन मनमानी करता है, भागत है, रुको यार। ए चंटू सारे या भागत है। गलती होइ गई फूफा। ए फूफा, नाहीं पहिने बाटे। अरे नाहीं पहिने बाटे। निकाल पहले, निकाल। निकाल तो फूफा, चड्ढी नाहीं पहिने बाटे। या देखा, या देखा सारे। हम नाहीं पहिरे बाटी, नाहीं पहिरे बाटी। का हुआ है सारे? अरे फूफा, नवा डिजाइन के चड्ढी देखान, तबे हम सोचे गाँठ लेई। गाँठ ले? निकाल पहले। ओए, जाए फूफा। निकाल पहले। जाए, जाए, जाए फूफा। निकाल पहले सारे, कहाँ पे है? निकाल पहले, वो निकाल। रख चड्ढा ला के सारे। अरे फूफा, चड्ढा ला। चल रे। अरे चड्ढवा दे दे। ये पकड़। चल। आज बस सारे हमरे कहीं आ जाए। चल। चला। ए, का सारे ही भाई चड्ढी सारे चोर लेके। फूफा, हमरे साथे बहुत बड़ी गद्दारी करे बाटा तू। मार के मार चड्ढी उतरवाइ लीन बाटा ना। एकर अंजाम बहुत बड़ा होई, एकर जान ला, एकर बदला लेब हम तोसे। एकर बदला तोसे लेब फूफा, हम एकर जान ला।